पता नहीं, नहा धो के बस डाल के चल देलन गार के। ई नाहीं कि फैला दिया तो हाथ टूट जाई। आदमी से हमार ना एकदम दिमाग खराब हो गल हुए है ना, भगवती के लूटे से फुकौना ना एकदम उबियाई देले हुए। जब देखा तब ससुरारी, जब देखा तब ससुरारी। वहाँ गेहूं दाव के रखले हैं और का ना, ये बिना पूछले, बिना कहले ससुरारी चल जाएंगे, है ना, फूकले। जैसे हमार जिंदगी नरक हो गल ई आदमी से। पता नहीं कौन चीज रखले है। ओकर माई ओठन बियाह के छोड़ के आइला का दो, गलन ससुरारी। हरामी का आदत हो गल चाटा बदे। पता नहीं, हमरे समझे में ना काहे रोज ससुरारी जाना, कौन मकसद से ससुरारी जाला, हमरे खुद ना समझ में आवाला। ई आदमी कब्बो ना पूछले कि हम ससुरारी जाई, आ उरे बदे अब हियाँ कुछ लिया ओकरे चार बेरी पूछिए, हई कमवा कैले, हऊ कमवा कैले। जब ससुरारी जाए के होला त ना पूछन। हमार पता नहीं का हमरे नैहर इनका धयल हुआ उहाँ। ये सुना, इनका दमदार रोज आवाला, इनका दमदार रोज आवाला। लाज लगाला हमरे। जब हमरा साथे जाए को तो फुकौना के बोले पैसा न रही, कहीं पैसा दे, गाड़ी में तेल भराई तब न जाई। अब ऐसे पता नहीं कैसे पैदला चल जाला का, न गाड़ी न घोड़ा। बताओ, गाड़ी यहाँ खड़ा हुआ, कैसे गइलन? एक पैसा कमाए के ना धमाए के, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। खाली जितना कमाला न उतना बस खाली ससुरारी जा जा खतम करा न। को ए अम्मा, अम्मा। का? का करालू, तोहरो ना फरियाला एको काम। हाँ? ई गोरू कोयर नंगत रहे, का भयल है? ई बतावा, कैसे उ रोज हमरे नैहरवा भाग भाग जालन? तोरे नैहरवा? रोज हमरे नैहर काहे भाग भाग जात? हमार सखी फोन कइले रहनी है, कहतन, "करे सीमा, कैसन तोर आदमी रोज भाग भाग यहीं आवत ह?" हम्मा तो नहीं बतौले से रे। हमहू से बतौले ना, नहा के। खाद छीटे कहले रहे कि खेते में जो खाद छीट दे और रेड़ा पर धान आवल बा। तो उनके जंगरे में आग लगल है, कहाँ खाद छिटिया? उनके तो वहाँ जाए बदे उनके जल्दी रहल है। आ हमसे ये आवा तो पूछी ला, कैसे तू गए ना हम ससुरारी? तो गोरू ले चल गए खेते कि जाई बिना बनाई के आई, और ओके खाद छीटे कह के हम चली गए, पता नहीं छीटले कि नहीं, अब आवत तब ना। नैहर हमार, आ धन्ना देले हन ओन जाके ससुरारी में। अब भाई बतावा, एक दिन औरो ऐसे गलन ना, भौजी फोन कैली, "भौजी, और हालचाल?" कहतन कि, "अरे, तारा जी, मेरा रमेश तो आयल हवन, ठीक है, हालचाल हुआ।" तो हम कहली, "भौजी, थोड़ा उतैला उतैला दे दे।" तो उतैला, कुल दाल उल भेज दर के देहलीन। आ आज फिर पहुँच गई ना, बताओ, सब कही रहे लालच में रोज रोज यहीं आवत हन। अरे, हमें मालूम है ना, कुछ जाला रे, नहीं तो ना आज कूटा बन है भगवती के लूटे। का जालन मेहर इहाँ बा, अब का जाला हमरा समझ में ना आवे। पता नहीं का जालन, हमरा नहीं, हमरा खुद ना समझ में आवाला। अब हमार छोट भाई के बियाह करे के, हमार बड़का भैया कहले रहा ना कि हम मौर बान्हा बदे बोलाई। जब तू रोज ही पहुँचल का मौर बान्हा बदे बोलाई है? का पैबा तब? रोज का होई, हाँ, तोर बहिनिया त नहीं हो का रे? नाही हो, हमार बहिनिया बहुत इनके तरह तरह ने छुछमाछन ना, हमार बहिनिया बहुत सीधी सादी हुआ, पढ़ा लिखा वाली लड़की हुआ। तो पढ़ा लिखा वाली है तो का जाला हमरा? आज उन्हें आवत हन तब पूछब समझा की तब उनकर हम पिटाई चालू करब। हम खुद पूछब। अब नहा लेला ना बाथरूम में, वैसे गार के वैसे छोड़ देना। का हम नौकर बनौले हन का, उनका फैलाई झुरवाई करी? साबुन ना गन्हाला गंजी चड्ढी को। अच्छा, तब का करी, जाइत है हम गोरू में, आवत हन तब पूछब, और नहीं तो खुदे पूछ ले। जा, ठीक है, वो का तो मेहर है तोर तो दावा है। का बनाई, बतावा? का बनैबू? हाँ, का कौन चीज बनाई, कौन चीज खैबू? नहीं तो ओहू देबू, जहरा बोबू तू अइबू त। अरे, बना दे भाजी परोरा हो गए, आलू चीर के भाजी बनाई दे, चावल रोटी बनाई दे। चला, ठीक है, हुआ। खाब ना तो चिल्लाब ना, हम कोई दिन भर गोरू के ठटवारी करब त पेट भर खाब ना तब चिल्लाब ना तो है सबके। हाँ, खैबू ना। पी लेबै हम। खैबू ना तो कैसे अकड़बू? बिना अकड़े तू रहा वाली हो। उहन उहाँ जथन गाँड़ मरावत ससुरारी में मरावत हन, आ ये निहाय निहाय गोरुन के लेके अथुका करते ना खटी हम। हमार जिंदगी एकदम नरक हो गइल जब से मायो बियाह कइलन। आज हमार जीजा आवत हन। आज हम जीजा के खुशी में हम देखा का गेला, इतना बढ़िया का गेल तैयार भल है। और कितना बढ़िया का रोज काने में का थोरन पहिनत रहे। आज देखा नथुनी निकाले है पेटी में से, आज काने में का पहिने है खूब बढ़िया के। देखा जीजा हमार है हरवा देखिहन ना, हमरे ऊपर हराय परिहन कनिक, कोरा में भर के कोरा हो जइहन हमें। आज हमारे ई होता कब जीजा आवा, इहा राह ताकत बाई। अब तो आ एदा पर आइहन जीजा, तो जीजा खुल के कह दे, "जीजा, I love you." जीजा देखी का अरे का हो? जीजा पा लगी। अरे का गोर धरत हो? और हो परमिला, का हाल चाल हो? हाँ, ठीक है जीजा। ठीक हो? हे देखा, माई कहले से कि जा यूरिया ले ले आवा खेते में छीटे के आओ। हाँ। यहाँ यूरिया देखात बा, यहाँ तो मन हो तोहरे ऊपर। अरे जीजा, अब हे देखा, एकदम यूरिया फ्यूरिया के जितना पैसा कौड़ी रहल है, यह कुल सर सामान तोहे ले है। एकदम लेके इनका एकदम भगले आवत है। हमके लगल हमार जीजा लाइन के आवत हन। का जीजा? हे देखा, तोहई तो हऊ, एके छछुनरिया हौ ना, हाँ। उ तो हमें तनिको भावे ना देत। हम तो तोहरे फेरे में आइला, नहीं तो यहाँ का करे आई? ए जीजा, तई आराम से बोला, तहार आवाजिया ना हमरे इस दिलवा में धसाता। अरे धसत हव? हाँ का जीजा। तोहा कौनो कड़ुआ भाषा थोड़ी बोलत है। दिलवा मतलब कि चुभन होत है कि जीजा के धर के पकड़ के कोरा हो जाई, कोरा में भर के अकोरा अरे हो तो जाई। का भयल हो, कोरा में हो जाबू त? अरे जीजा, फिर ऐसे दाबा, बड़ा नीक लगत है। अरे नीक तो लगबे करी, तोहार शरीरिया एकदम गरम गरम लगत है। अरे ला, गरम है तो गरम हो तो गरम रहबे करी की। अच्छा ई बतावा। तो जा कुछ पानी वानी लेबू, तोहार भौजैया ना देखात हो। भौजैया? मोटकी। एहरा रहल, टहरत रहल, देखा। ए दीदी, ए। दीदी, अब तोहार अरे, मुँहवा से निकल, हम अपने बहिनिया के बोलाई ले ना, हम तू आला त हम जानी हमारे बहिनिया के खियाल आई गेल। ए भाभी, भौजी, बड़ी काल है पुजारी। देखा अरे, था? उके न बोलाइबू तो भैया ना हन, लवंडन से बड़ी लाइन में आजकल इनका का उठा चलता, तो हम कहे कि हम जीजे के लाइन में हन, का भल? अरे, ठीक हो। का भा? अरे, जीजा कहला, जीजा पहले राम, अरे, पाला जी। हाल है तो खुश रह, का हो, कैसन? और का हाल चाल हो? बढ़िया बाटे। आवा, बैठा, आवा, बैठा। आवा, आवा, आवा। आ जा रे, टूटही खटिया पे हम बैठा, बैठा नहीं। तो तोहरा घर दुआर बा, तोहई रखले बा टूटही खटिया के। ई परमिलवा इही में झूलत है। ए जीजा। टुटहिया खटिया मिला। आज रहबा? अरे रहबा करब, बिना तो देखले तकले थोड़ी जाब। आज यही झंगलहिया खटिया में खूब अपन करल जाई ना। हाँ, हाँ। का फुसुर फुसुर करता रहे पुजारी? ऊ जीजा से कहत है कि हमरे भौजी देखा पानी दाना ना लियावत है, उहा कहत है कि, तो जाए, चाहे बतियावत। भौजी लियावत, चाहे ना कि हम जाए ए भौजी, जाता इसलिए आवत है, जीजा हमार हदी परियन तहार हन। तोहरा जीजा आइहैं त हम ना बैठब तोरे लगे, बस। मरद सवत तू। हाँ, सवत कह के जात हन की। हमारा मुँह देखा, गरिया निकलता। सुना, तोहार बहिन फोन करे ना। आज यही खटिया में झकझोर देता था कि हमके, हमार जीव खुश होइ जात। अरे खुश तो होइ जाई, लेकिन तोहार बहिन फोन करे ना, तो जिन कहे कि यहाँ आल हई हम। अरे पागल भला, के अपने गोड़े में अपन कुल्हाड़ी मारी। कैसे फुसुर फुसुर तू बतिया के तोहार चाल चलन हमें ठीक ना लगा था। हे देखा, हम फुसुर फुसुर अभी तू बतियावत है ना कि अब तेज से बतिया, अर्दार पर्दा सुनिए तो यह एक जीजवा के अथा कैसे बतियावत है। जो ना कि जीजा जीजा की है हऊ। तो खाना पानी समनिया ना। जीजा हमार जीजा हमें सामान लियाल हन। तब खानो जाबू नहीं, अबू खाना ना देबू जीजा के अपने? ऐसा ना भौजी ना। हाँ। हम देखा रहब ना। काहे के? इनके बहिन का तबीयत बहुत खराब है। तब? हम इन्हें लियाए जाए आल है। लियाए जाए के आल है? हाँ, लियाए चलब। तब तो हम जाबे। हम जाबे, चल। जाबू? हमारा बहिन के तबीयत खराब है, तू का कर जाबू? अरे, जइहाँ कैसे रोटी पानी बनइहाँ, उनकर तबीयत खराब है, तो के करी खराब है? अच्छा, हम फोन करके पूछ ले, का बाबा? अरे, का फोन करबू, हम खुदे जौन हो, हाँ, मोबाइल उनके हइये ना हो, हाँ? अच्छा। उनके मोबाइले ना, उन कबो मोबाइल फोबाइल हाले ना जन लीन, हाँ? चलो, ठीक है। ए पूजा, ओमन का ढूंढत है तू अपन? उहाँ देखत है जीजा तहार मिठाइया। चला मिठाइया। में कपड़ा लिया लाला का? हाँ, तो कपड़ा उपड़ा ले चल। अच्छा, अब पहिने। हाँ, चला, अच्छा। तई जल्दी करा, चला, जल्दी करा। चला, चल। जा, जा, जा। ए जीजा, ऐसा ना, अब इहन नैया सरिया आजा पहिने है, जाना। तो चल तू काहे ना? चला, ए भौजी, जब जात है ना। ए भाभी, तब हम लिया के जात है। हम कहाँ रहे हम अरे चला, हम घरे के मालकिन है, घर दुआर देखू, हम चलत है। चला जीजा। अरे भौजी, अरे जल्दी रुक ना, चल। हम चल, अच्छा। कहाँ थे, चल। दा, हम बेच दे। ल, टांग ला। थोड़ा। चला थी भाभी तब। जा भैया। लिया ले जाती है, देखा दो चार दिन में ना, तई ठीक ठाक हो जाए तो पहुँचा दे। चला ठीक बा। ठीक हो, अब आओ। अरे जीजा, अरे जीजा, हम अड़स गए हो। अरे मोर माई, अरे, अरे बाप रे, इधर झंगलहिया खटियो गजब बाटे की। चला, अब खूब एमन झुलना झूले बा। बतावा, माई राम बहिन बहिनी औरे, हैं? इनके समझ में आवत है? जाए, हमहू कुछ न जानत है। जल्दी, जल्दी। अरे जीजा, आवत, आवत थकाई धइली है सो। बैठा। ओह, ओह। अरे मोरी बाप रे। अरे अरे, इतना थकी गई हो जैसे ए जीजा, लट गइलू। तनी गोड़वा दबा देता। अच्छा, उठा तो पहले बताओ थी। अरे जीजा, मोर जीजा, तनी गोड़वा दबा देता। ए माई, माई रे। का है? अरे, यहाँ आया हुआ है। का है? अरे बाप रे। अरे बापई हो। उठ के बैठ। का? अरे बाप रे। का है? ई के है रे? अम्मा आई जन का हो? हाँ। ई कैसन है वो? पाला की अम्मा। खुश रह। कैसन? बैठा, बैठा। ई जवान हो गए कि ओकर बहिनिया लेके आए हैं? अरे। हाँ, अरे, आइल हैं तई टहरा घुमाए। अच्छा। हाँ। तो टहरा घुमाए और सबेरवा तो के खदिया छीट, छीट के गाल है तो बड़ा छिटाल। खदिया कहाँ छीटे? तब से फोन आई गल, चल गया ससुरारी। हाँ, ओहू में गए, कुल पैसा कौड़ी खर्चा होइ गल। तोर मेहर हमसे झगड़ा कैले रहल, रोज ससुरारी, ससुरारी, का ससुरारी रहल? कहाँ, हाँ, बोलाओ के? आ? बोला। बोलाओ तो तार कचौड़ियो निकाल ले। चला बोलावा, हम समझा लेब ओके। वो अपने बहनिया के देखी खुश हो जाई। अच्छा, खुश होई तो छोड़े तोहर जानी। ए सीमा। का है? हे देखा, तोहर बहिन आइल हई। का? तोहर ए पिछवा ताका। दीदी, पालागी। का रे परमिलवा, ई बता, त कैसन त आइली है? अरे दीदी, सुने तोहार तबीयत खराब है। के कहले हमरा हैया का और भला का त हमसे पूछत है? अरे जीजा त कहेन है। को हमरा का भयल? अरे हमहीं कहे ना आवत रहल, बहाना कहे हमके कि लेवले चली रही, दो चार दिन रही, टहरी घूमी चल जाई। हमार बहिन, हमके टेंशन है नहीं, तू कैसन ओकर पीछे पड़ल ओकर लिया कैला है? अरे लियाए है वही अपन। अरे रोज कहत रहू ससुरारी जात रहल त अपने अगवा उठाई लियाल भाई, अब ना जाई ससुरारी। अच्छा, ई बतावा, तू हमरे नैहरे रोज रोज जात रहला, का हमरे बहिनी के रोज आना बदे जात रहला? आने बदे ना जात रहे, इनकर कुछ काम रहा है, स्कूले फुस्कूले के तो जाए करवा धरवा देत रहे। पढ़ावत रहला। पढ़ावत ना रहे, जैसे अब इनके गाड़ी घोड़ा तो रहल ना, हैं? तो भगवती का लूटा लेस, कबो मेहरी का चिंता ना कैला, सड़ुआइनी का चिंता करता है, मेहर का पेट पिराई, सुन पहले। कुछ भी ना लेके जाई दवाई। तोके एक चीज बता दे। का बता देबा हो? होश में रहो। होश में ना रहो तो बेहोश कर देबी, सोच ले। नहीं तो हम तो जौन चाहत ही ना, तौन तोरे मने का करब। भाग भुकोना, का करबे, मन कर, हरे हर जी को, भाग, भाग। चल। अरे जीजा, बैठो, चलो, जाओ। आ जाओ, तोरे हम मन का ना कर दे, जो, जो, भाग, भाग। हाँ, उठा दो। भाग, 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 भाग। पहुँचा के आओ, ओए। पहुँचा दिया ना तो खरीदे नहीं हो। हमार भौजाई अकेल, कैसे हमार एक सरुआ भौजाई रही, बतावा, ये निया आइलन हर जाए, हमारे जहाँ था बिटिया बेटा भला। अरे, कुछ चक्कर तो नहीं चला था का? तोहरे बेटउआ में खोट हुआ, का जरूरी रहला? चला, चला, ये ओकरा फूक दे, बर जाएंगे ना भगवती के लूटले। आवा, आवा, हाली, हाली, आवा, आवा। हे देखा, जैसे उन हम्मे उबियौले रहलिन, तोहार बहिन भले हईन, लेकिन हम्मे नेकुरा चना चबवा लेले हरामजादी। अरे चला, हम हई ना, मजबूरी में, देखा, मजबूरन हम्मे तोहसे बियाह करे के पड़ गल। चला, अब कल बियाह मोर करबे। हाँ, अब देखी हन का करेलिन हम। हाँ, चला। आवा। चला, देखल जाता। चला हो। आवा। दीदी। ए माई। का भाई? अरे हमरे, ई कैसन माला वाला पहिले है रे? यही से बियाह कैले है। गोड़ धरत है। तब पुजारी नहीं तो हमार गोड़ धरत है तई। हम का करी तब? ई बताओ का करी तब हम? का करी? जब ये इतना हमें जरजराती रहले है, जब यही के पीछे हमें परेशान कैले कि तू बार बार ससुरारी जात है, बार बार ससुरारी जात है, तो तोहरे इनहीं पर मन लगल रहला? हमारे इनहीं पर मन लगल रहला, मैं इनसे बियाह कैले। अच्छा, बियाह कर लिया ना। अब कहाँ गइलू? ए सीमा। हाँ, अम्मा। तनी हे देखा यहाँ। अरे। कहला कि मेहर के रहते सड़ुआइन से प्यार और मोहब्बत, बियाह शादी कुल करम होई गयल। गोबर फेंकत है अम्मा, रुकल रहा। अरे गोबर जी फेंका है, बड़का गोबर फेंका के तोहे लिखल ह। तोहर किस्मत गदहे कलम से लिखल बा। ई का हो? देखा। ई का? या। बियाह करे है, तोरे बहिनिया से बियाह करे, तोर सौतन लियाल है। हमार सौतन, हमार बहिन, हमार सौतन। अब वही तो। हाँ, देखा या। ये कराई देखा या। मार जिन, जल्दी देखा। मर जाई नहीं तो। ई अम्मा, ई छोट रहल तब बस हमरा पीछे पड़ल रहल। तब वही हम जिया ना देत रहल। जौन जौन ई एकर कपड़ा उतार हम पहनी। ए, रंडी, माला उतार, आज माला उतार, बंटवारा कर ले। देखला, माला उतार। अरे, मलवा उतरले छोड़ी, अब बियाह टूट जाई। माला पहले सन, मेहरी के रहते माला पहले सन हो। हम कमी कइले रहली का ना, हम तो खुश का हम जियब दुश्वार हमार कह देहली। माला पहिर के आवा। हम बार बार ससुरारी जात रहे तो तोर का छाती फाटत रहा? काहे ना फाटी? हमार सब पहिला रहली, हर जाई रात रात भर फोन करे घरे चला। अरे, सुन। कहाँ जइबी? कहाँ जाबू घरे में हो? कहाँ जइबी? ऐसा ना ना। आवा, चला। चली, हथा में, होटल में, चला। होटल में ना, हमारे हव व्यवस्था, आवा, हम करवाई। कहाँ जाइबा? ना जाइबा। कहाँ जाइबा? अरे, नहीं, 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 हम जाई ना। हम ना जाइबे। जब जाए। अम्मा का करे? माला फूल, मरा ही तो हम का करब? ताके हम कहली, लेकिन तू हमार बात ना मानलू, हम का करी? दू ठे लड़का लेके कहाँ जाई? का करी? त तो हम छोड़ रहो छटुआ, त हम का करी? तोहरे तो बनावा खियावा में हम अपने आदमी के समय ना दे पौली, आज हमारे आदमी दूसरे जगह मुंह मारे लगा। तोहर कपड़ा खचारे दे, तोहर सेवा करब दे। अरे दुनिया करे लग, तही करत हई रे। तत गल तो दूसरे जगह हमारे आदमी, हम का करी? तो जो, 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 जो हेर। का हेर? ना, ना हेर, हम जाते थाने पे FIR करब कि हमार बुढ़िया कुल करवाउले से। ए माई हो, ए राण, हम बुढ़िया का फंसावत हऊ। हाँ? तोहर जमा तू अपने कब्जे में नहीं करू, रात दिन ओकर पीछे नहीं पड़ू, हमार दोष देत हऊ। तू बोलबू ना ना, तू बोलबू ना ना। हम का करे बोलब ए माई हो? चलत उनका देखा, काली का रूप देखा, ना भगवती का रूप। माला ले, माला में आग लगा दे फुकौनो के। माला अपन फुक, फक, फक, आग लगाओ।